का बा बाबू, का बा? अपने मेहरारू समझाइ ले। का समझाइ ले मेहरारू का? खाना माँगे कहता, जा आपन बना के चाप ला। हाँ, सही कहत बाटे, जाके बनवा खा हुई आपन। हम एका सारे के देखा, इहियाँ सोवत है। हम इतना वजन बोझ लइके आवत है, सोचे सार डगरी मिले ले। ए रे बड़ो, उठ। ए सारे, इसना माने सार। ए! उठ। का भा, का भा, का भा? सारे इहियाँ सोवता, हम इतना वजन बोझ लइके आवत है। आइ ना सार डगरी में लइ ना सके बोझ। बाबू राजू, तू हमका ठीक से ना सोवे देता। सब सारे हमको बुढ़ापा गए, धान पानी मिल हिल काटे और लइके इहियाँ पीटे है। आइ ना सके है, सर सोवता टांग फैलाए के। ए, रात भर नौटंकी देखे रहे, जागा ही रात भर सोई ना। नौटंकी देखे, घर में नौटंकी होता है, जौन देखबा ओ लड़के। जब ले तू जीबा, तब ले हमका डहबा। हाँ, ठीक से चैन से खाए पिए पहिरे न देबा हमका। एक उठा के ले चल, चल ले तू घरे का बाल। अरे बाबू, जैसे उतनी दूर से लाए बाटे, वैसे उठा के ले जा बाला। अरे पतोहिया कहाँ गए रे? लाओ हमका पानी वानी दे। अरे हम का जानी तोरे पतोहिए का, हम रेखावत ही का? और वहीं घरे में परी होए सोवत हउ। तो पतोहिए के नाहीं पता बा, घरे पसर सोवता सारे तू। अरे तो का हम रेखावत ही का? रेखावत ना, ये घरे है, बता ना सकता है कहाँ बाटे। वही जा हेरा। पहले दे एका लग जा, ने सुबह धर बाल एका। हाँ, जात ही लेके। हाँ, यहाँ एका मुड़े पटक देहन। लाई जा उठाए के, उठता ही नहीं बनती। अरे ले जात ही। लाई दे। सारे न के, धीरज के पैर ही नहीं उठत बाटे, पहाड़ होइ गई है इनका। अरे पतोहिया कहाँ गए रे? खाना वाना लाओ। बाबू अबे खाना बनावत रहे। का रे तोर सुबेरो से खाने पे कहता है, बीरबल खिचड़ी होइ गई है का रे? करे ता खाने ना चुरी पे, बुढ़ाई जाए हम काम करी तो धन घरे में बैठ बैठ चापबे, पेलबे तो धन। जाए खाना लइया ना, बहुत मारब भाई। ज्यादा छटिया जिन बाबू। नहीं का करबे तहीं? हे देखा बाबू, अपन जबान संभाल के बात करा करा। जाई जहाँ से आवत कचकच कचकच नाधे रहिए। का रे पतोहिया, हमरा खाना माँगे थी, खाना देन तो नानी माई मर जातिन। खाना ना तोका चार चूल्ही का आग दे देब, खाइ ले वही बनाई के। तो चार चूल्हा का आग खाते का? खाए खाए भट्ठा होइ गया हो एकदम। ए बुढ़ऊ, जाए कोई बनाई चाप लिया, हम तो बनावे ना खियाई ना पाउब, जा। तै का करे बे, इहियाँ बैठे बैठे खाबे? जाए खाना लइया ना मारा भाई ढनक गया बुही। बुढ़ऊ तोके समझा दे, उल्टा पुल्टा बोला जिन करा ज्यादा। का उल्टा बोलता ही? का बा बाबू, का बा? अपने मेहरारू समझाइ ले। का समझाइ ले मेहरारू का? खाना माँगे कहता, जा आपन बना के चाप ला। हाँ, सही कहत बाटे, जाके बनवा खा हुई आपन। हम बुढ़ाई जाए खाना बनाउब, चूल्हा फूकी हम। ए देखा बाबू, तोका हम सब बना के न चपवा पा बताए तई। जहाँ से हुआ है। केथा बरे आए भी। अरे तहार शकल देखे बरे आए बाटे। शकल देखे बरे आए, इतना दिन शकल ना देखे रहे, नहीं खाना ना दे पावत हईन। नहीं, ना दे आपन खाना, ठीक है ना? खाना उना दे, तू जाओ हम बनाई खा। अरे तू जाओ ना आपन चूल्हा लगवा ले। हम बनाई खाब तो धन हमरे घरे से भाग ले। कहाँ से तहार घर है? का हमार ना हो क्या? तोर कहाँ से है? हाँ, का पैदा करा है? हम पैदा करे तो धन कैसे ना जानत रहे है। हाँ, तो अब जान ला। अब जान लिन तोर कैसन बाटे तई। हाँ। तोहरा तोहरे मेहरारू के, तो धन हमार घर छोड़ भाग जे। घर छोड़ ना जाब, घर के बंटवारा होए का जान ला। का बंटवारा? घर हमार अकेला, हमार बाप बनवाए रहा। कि तो कैसे ना देबा तू? का करबे ना देबे, जा, जौन थाना पुलिस कोर्ट कचहरी करे को देख लेबे हम। ए, जा तू खाना बनावा जाके। हाँ, खाना हमका नहीं दियो, तब की घरे से भगा दे। तोका खातिर ना बने खाना, खाना केवल हमका और ते अपने बरे बना। जा, जा। ये देखा, खाना बनाओ। हमारे वाले से अगर धान चाउर नहीं, तो इनका बहुत मारा। जवन तै कमाए, तबे तोर मेहरारू खाना बनाए, ना तो हमरे घर भाग जाए। जवन हम सब कह रहे हो, हाँ, वो सब कहाँ जाए? इतना दिन से खाता, केकरे काम खात रहे, हमार खात रहा। ए भगवान, इनका उठाओ ना लेते हा। सारे तै मनावत है, हम मर जाए ने। अरे मरता तो ना आई है, मरता तो ना आई है, चला जा तू हियाँ से। का चला जाए, कहाँ मर जाए बताओ? मार डाल ले, गटे की दबाई मार डाल। अरे हम जात ही, हम जात ही, तू फल पर आ। खाना देवाए गया हमका। आपन चूल्हा अलग कर तू। अरे माई तो चली गई, तोका यहाँ छोड़ गई, हमार से सिरदर्द बने बने। सारे नहीं के हम बुढ़ा जाए, खाना बनाई खा भाई। आया तोका घर में घुस नहीं आ सकते आज तू। ये ले ली ही, आज यही घर में मारम मांगर की गया उनका। का भैया, छेदीलाल केकर नाम बा हो? छेदीलाल हमरा ही नाम है। जौन लोन ले बाटा 50,000, ओका दई द्या, ना त हमार नौकरी चली जाए। कवन लोन? अरे तोरे नाम से तो आने देखा या, लिखा कि ना छेदीलाल? हाँ, छेदीलाल चौबे तो लिखे बा, लेकिन यार हम लोन वोन ली नहीं रहे। कैसे ना ले हा? अरे यार, हम बैंक देखे नाही कहाँ बाटे, कहाँ से लोन ले लेबा? हम साइन नाही कई पैसा मांग, अंगूठा छाप है, एमे नाम हमार कहाँ से लिखा? हम कुछ नाही जानी, तोरे नाम से लोन आए बा, ओका दा। यार, हम लोन लेने नाही है। अच्छा, ई हमार बेटौना रमणवा सार हमरे नाम पे लोन लीन हो। ए रमणवा! हाँ, तो बोलावा, लावा। रमणवा! का वा बाबू, का वा, का वा चिल्लाते हैं? हमरे नाम पे लोन लीन रहे तैने। Loan, loan, loan? हाँ, लोन। देख ला, नाम छेदी लाल लिखा बा, फतेहपुर। हाँ, तो ये बाबू ले हुए लोन। सारे नहके हम ना लोन लाए, तू लोन लाए हमरे नाम पे। अच्छा, हम लोन ले बाटी, हाँ? अच्छा। ये नहीं के ले जा, जौन कुछ करे को नहीं, ये नहीं करा, हमारे घर छोड़ दे। हम इनका ना लाई जा, पैसा हमें चाही, ना मिले तब हम तुरंत पुलिस लिया के आवत है। पुलिस या सारे बता जल्दी से लोन लीन है कि नहीं? हाँ बाबू, लेहे बाटी। का रे रमणवा, तो सारे लोन ले लिए, आज तक हमका बताना वो 50,000 ले लिए। अरे तो लोन लेहे बाटी का अपने लगे रखे है का? वही तोहरे पतोहिया का गोड़हारा बनवाए है, हंसुली बनवाए है, करधन बनवाए है। सारे नथुनियो बनवा दीन होते, इतना चीज बनवाए। 50,000 लोन ले ले, हमका बताया है, आज फाट पेरन दुआरे पहाड़े। लड़ाई झगड़ा जिन जा, हमें पैसा दे, हम जाए ना पुलिस लिया के आई। ए बाबू। हाँ। जौन बैंकिया में रखे आप पैसा वो दे दे। बैंकिया में रखी सारे अपन ते रही करे बेरे मारे के बाद। तोहका देबे लोन भरे भरे नाई। अब जा तई कमा, अपन लोन भर। रुका यार, ये तोरे से घर में कुर्सी जब तक होए ना, तब तक पैसा दे हाँ, कुर्सी लेके आओ हमरे घरे में। अरे यार भैया, कुर्सी ना है, कुड़की। कुड़की हो जाए सारे घर, एक एक ईंटा चली जाए। अरे चली जाए, चली जाते ने। हाँ सारे, तो तहार कमाई एक कम ना ले, हमार हमरे बाप की कमाई ले। हमका का, हम तो चला जाब मंदोदरी के लिया के ससुरारी, हम जात ही अपन हुई संभारा। अब लागत है तू बेस ना मनबा। तब कैसे मानब? हमार बेटवा लोन अब लिया के आवत है पुलिस, जब तक तो कसे लागे न चार बेल्ट, तब पैसा देबा ना। जा। भगवान, अब कहो, ई तो रमणवा सार हमका फंसा देस, 50,000 लोन लई, 5 साल होइ गवा, हमका बतउबे नहीं कर, ना एक एक रुपया भरी तो। चला साहेब, या नहीं कि लोन ले बाटन, रोका इसे, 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 हाँ, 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 रोका। या नहीं, नहीं बाटन। कहाँ गया, बुला उसको साले को। ए, नहीं, नहीं, छेदीलाल। हमार ले लेन 50,000 देत ना है, कहा तन हम ना ले, नाम नहीं बाटी, देखा यार, लिखा छेदीलाल। ये तो साला इतना बिंदास सो रहा है, जैसे लग रहा है कोई टेंशन ही नहीं है। इसके पास कितने बच्चे हैं, कहाँ गए इसके बच्चे? ए बुढ़ा! हाँ। ए बुढ़ा! हाँ, क्या है? उठ, खड़ा हो। अरे सर, नमस्कार। लोन लिया था, लोन किसके नाम पे है ये? छेदीलाल। छेदीलाल तू ही है, दूसरा कोई है? छेदीलाल हम नहीं साहब। लोन क्यों नहीं भर रहा तू? अरे साहब, हमार बेटौना लोन लइ आए रहन, हमका बताए ना रहन। अरे चुप! तो लोन तू लिया है और लड़कियों को बोला रहा है, अब भी कभी पैसे दे। अरे साहब, रुक जा, अपने बेटवा को बुलावत है। ए रावण, रावण! ए, तेरे लड़कियों को मैं नहीं जानता हूँ। रावण को बुला या रावण के औरत को बुला। इनकरे नाम बा नहीं स्लेब। लोन तू लिया है ना? हाँ। लिया है ना? नहीं, हम ना लीन, हमार बेटवा लीन है। साला ऐसा मारूंगा, अभी जमीन में घुस जाएगा तू। अभी क्या बोला? अरे नहीं। क्या? सब बाबू के चला था। अरे तू का तलिया मुंह उठाए, हमरा बड़वा के बोला, जल्दी से जाओ, के बोला के लाओ। हम बोला, बोला ना, केहू अपन बोला ले। अरे बोला ला, ये पुलिस आई है। ए बुढ़ा, ये कौन है? मेरी बहू है। बहू है? हाँ। ए बच्ची, इधर आ। यहाँ। तेरा पति कहाँ है? हमको नहीं पता। तेरे ससुरा को लोन लिया है, तेरे को पता नहीं है? ये तेरे क्या लगता है, ससुरा लगता है? इसको उठा के ले जाएंगे साले को बंद करके और लेंगे रिमांड पे। हल्ला जे गाना है। अरे हमका लग चला जाए जल्दी। अरे साहेब, ये सबसे उधार खात हैं और भरते ना, फिर हमन दुइ परानी भोगी थे। एक लाई जा। पैसा दे सकता है कि नहीं दे सकता, ये बता हमको। हम साहब पैसा ना दे पाओ, हमरे बेटे पैसा नहीं दे पाएगा? नहीं। अपने लड़कियों को बुला। बहू, तू जा, इसका कागजात लेके आ। अरे साहेब, हम कुछ ना जानी, एहन कुल रखे हैं, एहन जाना है। अब तू ऐसा नहीं मानेगा साले। चला साहेब, एका रिमांड पे ले लिया। बंदूक पकड़ो। चला। कहा तो नहीं बूढ़ा। अरे साहब। अरे नहीं सर। बदतमीजी। चल अंदर। चश्मा ना टूट जाए। चल अंदर। चल, चल गाड़ी पे। साले। चलो। चला, कल रमणवा भेज दे, पैसा लेके हमका छोड़ा ले। अरे चुप! रिमांड पे लेंगे, तेरी सारी अकल खुल जाएगी। रमणवा पैसा लेके भेज दे, 50,000 रुपया। पैसा लेके भेज दे। ए बच्ची, तेरा पति आएगा तो भेज देना उसको। हाँ साहब, हाँ, ठीक है, ठीक है। भले भले लइकन बुढ़वा। अब हमारा रास्ता साफ हो गया। अरे सुनता है वो, आवा निकरा। अरे का भा, का भा, का भा? बाबू के लइ गए नंदन। भले लइ गए। आ जब ले बुढ़वा रहा तब ले कचर कचर, कचर कचर, कचर कचर नाधे रहे। अब तो कम से कम चैन से तो जियब हम। अरे जौन लोनवा नहीं रहे, हाँ। तो तोहरे ते हंसुली गोड़हरा झुमका बनवा हुआ, हम बनवाए का? चला घरे में। ठीक है, चलो। हाँ, चला।